वा जात बा, वा जात बा, वा जात बा, ड्रोन वा जात बा। रमेश, दौड़ बे, वा चरी खेते में उतरत बा। दौड़, वा ड्रोन आवत बा, दौड़। वा चमेलिया भौजी के लैट्रिन में उतरत है। दौड़, गाँव वाले दौड़त जा। सोनू, दौड़ा, हमहू आवत है, वा जात बा, उतरत बा। वा उतरत बा, जल्दी दौड़, हम आई गे। दौड़त जा। ए, उठ। का कउआत है भाई? का बा बाबू? अरे बाबू, बाबू करता, ई का कहता है? या जात बा, वा जात बा, वा उतरत बा। कुछ नहीं कहे बाबू। अरे ड्रोन कहाँ आए बाटे? कहूँ ड्रोन आज तक देखा ना? पूरा अपने अठगवाँ में, पूरे क्षेत्र में कहूँ ड्रोन देखा ना? झूठा अफवाह फैली है, हल्ला मचावत है दिनों के, यह जात बा, वह जात बा। हैं? देखान त नाहीं बाबू, अब कहूँ। ऐसे कउआ न, बहुत मार मारब तोहका जवन है। रात भर पहरा देता है, तो ये ड्रोन ड्रोन चिल्लाता है। चल, मुँह धो। बतावा इनका, रात भर पहरा देत हिन, तो दिन में ऐसे सोवत है, वह जात बा, यह जात बा। मुँह धो। दिन भर कौनो काम धंधा नाहीं करे के, रात भर पहरा देही जौन है। अब हियाँ वह जात बा, यह जात है। कबे? अब का बा बाबू? आज से पहरा बंद कर, चुप मार के हमरे साथे चल के खेते में काम धंधा करवाओ। ऐसे दिन भर कउआबे तई, रात में आराम से सोवा कर और दिन भर हमरे साथे खेते में काम कराए, ठीक है? ठीक बा बाबू। हाँ, जौन कहे सुने ना? हाँ, सुने बाबू, आज से पहरा देइ ना जावे। हाँ, ना जाए। ए काका, नहरवा पर ओ गौना म ना, बुधैया खिन, हाँ। जौन बनाए बाटे घर, हाँ, हाँ। ओकरे खिन आज चोरी होई गई। नहीं। हाँ। देखिया बाबू, तू हमरे सपना का कहा थी, झूठुए कहा थी, चोरी होई गई ना अपने गाँव पास। काका सुना, हाँ। ओकर टैची उटैची लइ जाके बगिया में फेंक दे, हाँ, उ मार रोवत है बेचारा। अरे, ई लोप होई गया यार। चल, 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 आओ, चल, देखिए। ए भैया, चल, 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 देखिए, चल। अरे बाप रे। अरे पेड़ा के अम्मा, अब कहाँ से तोहका हम हरवा बनवाऊँ पेड़ा के अम्मा? अरे पेड़ा के अम्मा, पूरा मोर कमइया उठाई लइ गए पेड़ा के अम्मा। अरे पेटवा के अम्मा, अरे दाई, ए दाई, हमरे पेटवा के अम्मा चली गई नैहरवा, हारे बरे झगड़ा कइके, कहे रही जब तक हार ना बनवउबा, हम लौट के ना अउबै। उही के हार बनवावै खातिर हम पैसा गोलियाए रहे पेटवा के अम्मा के खातिर। चोरवन कुल मोर पैसवा उठाई लइ गएन मोर दाई, अब मोर पैसवा चला गा, हमार मेहररुआ चली गई, अब केकर हम मेहररुआ पाई हे मोरी दाई। अरे मोरी पेटवा के अम्मा, कहाँ से तोहका हम हरवा बनवाऊँ पेटा के अम्मा? काकी, कैसे लइ गए इनका? कैसे लइ गए भैया? अरे, हम नाहीं देखे कैसे लइ गए। अरे घरे में रखे रहे। अरे बक्सा में धरे रहे कि गंदी बक्सवा बगलिए रखा रहा, बड़ा के बक्सवा ओका नाहीं उठाए, ये छोड़ के अटैचिए उठा लिए, ई में पैसवा ही रहा, पता नहीं कैसे जान के हम पैसवा ई में रखे है। अरे का का रखे रहा भैया? अरे अपने पेटवा के अम्मा का हार बनवावे खातिर हम रात दिन कमाई के फैक्ट्री में पैसा रखे रहे। काकी, तबई मार, काकी, तबई ड्रोन व्रोन मार के कहा ना है ना? अरे मोर बहुत गाँव में हल्ला मची है। रामलीला शुरू होत, बहुत हल्ला होत। हमारा लड़किवन ऐसे कहत रहन, जो रोज पहरा दे जात हिन काकी, रोज पहरा दे जात हिन, आज डांटे हैं हमके, पहरा दे जिन जावा कर। रामलीला हाँ? शुरू होत बा, जनता आज ही डांटे हैं, आज ही देखा इनके बेचारू को चोरी होई गई। हाँ? और का? अब हम कहाँ से पैसा पाऊ? ए भाई। कैसे मेहरारू के हरवा बनवाऊ? और कैसे हमार मेहररुआ आई? ए मोरे काका। अरे बाप अरे रे। मोर काका। सब देखत हा, सब सामान छितराई डाए हैं। अरे बाप रे। हाँ? हाँ। देख काकी, या, यहीं दारू पिए हैं। हाँ? या, पानी वानी, बाप रे, सब लूट डान बेचारे के। एकर त सत्यानाश कई देन बेचारे के। हाँ, या देखा, अरे बाप रे भैया, रोवा जिन जाना, रोवा जिन, अब का करबा, सारे उठाए ले गए सब तोहार जवन है भैया, अब का करबा, जवन कमाए धमाए के फिर कमाई धमाई लेबा, बनवाई लेबा, जिंदगी रही। अरे, अब काहे से बनवाऊं? जब तक हमार बनवाई के ना दे, तब तक हमार पेंटवा के अम्मा ना आई। पेंटवा के अम्मा कहाँ गई? अरे, हारे बरे झगड़ा कइ के नैहरे भाग गई बा। काहे जब हार बनउबा, तब हम नैहरे अरे, बढ़िया भवा बेटवा कि जौन आए हार नाहीं बनवाया, नाहीं वो उठाए ले जातन काकी। पहिरे रही जवन उहो नोची। फिर अरे जना मोर अच्छा हुआ, वो नैहरे चली गई, बचवैया रहा। हाँ? अरे मोर बेटा के अम्मा। ए बेटवा। अब तू कैसे है वो बेटा के अम्मा? बाप रे। अरे बेटवा, आई काहे? अरे हरवा न पाई तो कैसे आई मोर बेटवा के अम्मा? आई, आई बेटवा, रोवा जिन। अब हम केके मेहरारू लई आई बेटा के अम्मा? अरे दूसरे के मेहरारू, तोहरे पास खुदे मेहरारू है। आई हो, झगड़ा कर जाई है, रिसियान है, आई। तोका छोड़ के कहूँ ना जाई बेटवा। भैया, अरे, सामान इनकर उठाई ले, ससुरे बहुत, हाँ, काकी बहुत अफवाह फैली बे ऐसे, हाँ, दुनिया गाँव देश देखत यार रोज भागत है मनई, हाँ, भैया सामान इनकर उठाई ले, हाँ, बेटवा, रोवा जिन, रोवा जिन, जवन आए ससुरे लई गएन, वो तोहका नहीं लई गया है, जाए तो सारन के, चल, हाँ, चला, हाँ, तोरे शरीर के माइल लई गया है। हाँ, चला, भैया। पूरा हमार उठाए ले गए। हाँ, हाँ, माना बेटवा उठाए ले गए, चला, चुप रहा। हमका सब ज्यादा फिकिर लगी, पेटवा के अम्मा कैसे आई? चल, चला, पुलिस केस कइ देई थी। साथियों नमस्कार, ये ड्रोन का जो चर्चा हुई है कि ड्रोन के माध्यम से चोरी हो रही है, ये कहाँ तक सही है और कहाँ तक गलत है, इसको हम लोग नहीं बता सकते, परंतु इस पर बहुत से वीडियो लोग बना रहे हैं, हम लोग भी बनाए हैं। रही बात सुरक्षा की, अपने घर की जिम्मेदारी की, ये आप सबका कर्तव्य है कि अपने घर की सुरक्षा और अपनी जिम्मेदारी स्वयं आप लोग निभाइए। और हम लोग ललित के कॉमेडी चैनल के पात्र हैं, इसी प्रकार से आप लोगों के पास वीडियो भेजते रहेंगे। तब तक के लिए नमस्कार।